तो बच्चों, आज सबके बीच में विधायक जी पाद रहे हैं, पाद नहीं, पधार रहे हैं। तो बच्चों, मंत्री जी का जोरदार तालियों से स्वागत किया जाए। अरे, बच्चों के अंदर जोश भरने की कोशिश कर रहा हूँ। ज्यादा जोश ना भरा, रात मंत्री जी को लतिया जइहैं। नई पीढ़ी की लड़कियां हैं, जोश ज्यादा बा इनके अंदर। तू ज्यादा ज्ञान ना पेला, तोका केवल ही बोलावा ग बा, जब लड्डू बटे लागे थार में से अपने हिस्से के लड्डू उठाए ला। ई टाइम तोका बोलावा ग बा, ठीक बा ना? रुका रहा, अबे पंगा करवाए देइथे स्कूल वाले विधायक से। प्रिंसिपल हमरे, हम काटा के का प्रिंसिपल बने है। रुका रहा। वंदे, वंदे। मंत्री महोदय, बुराई को, मंत्री जी को। नहीं, नहीं, मंत्री जी को जिताना है। मंत्री जी को नहीं जिताना है। अरे जिताना है, केवल ये बोलो। अरे रुका, रुका, अब तोहार नंबर है तब जाया। तोरो कुछ इज्जत पानी है। सही कहा था। मंत्री महोदय जिंदाबाद। अरे मुर्दाबाद कौन बोला बे? विधायक जी का मुख्य अतिथि बुलाई के उसे बेइज्जती करा था। कौन बोलिस बे मुर्दाबाद है? तोका ढेर देखा तो तोरे तो चापे बा। देखा विधायक जी, तोका चीफ गेस्ट बुलाए का बेइज्जती करता है, स्कूल की मान्यता रद्द कर दे पूरा। अरे मुर्दाबाद ना, मुरादाबाद बोले रहा। मेन बात हम वही रहित में तब है। अरे सार, मंत्रियो लोल्ला है। माननीय मंत्री जी से अनुरोध करत बाटी कि आवे, उन्हों को दो चार शब्द आप सबके बीच में कहाएं। दो चार शब्द कहाँ यार, पूरा फर्रा रट के आए बाटी। हाँ तो माताओं और बहनों। अरे मंत्री जी, माताओं बहनों ने, बच्चों और बच्चियों बोला। ओ, हाँ तो हमारे प्यारे बच्चों और बच्चियों, आज बहुत ही शुभ दिन है, क्योंकि आज के दिन ही हमारा देश आजाद हुआ था। मंत्री जी, तुसे मजा लेता है, पूरे स्कूल के मान्यता रद्द कर दे मंत्री जी। अरे मंत्री जी, आज दिन संविधान लागू भरन, देश थोड़ो आजाद भरन है। ये तू काहे बताए दिया? अरे हम तो बच्चों से क्वेश्चन करते रहे, तो बच्चों बताते राजू, इतना पता बा हमका। अरे पिछवा मंत्री जी गरियावत कौन रहा बे? इहे पढ़ाई होत स्कूले में, मान्यता रद्द होइ गया 2 मिनट में अब। हाँ तो प्यारे बच्चों, आज के दिन गांधी जी ने संपूर्ण भारत में चरखा चला चला के संविधान लागू किया। अब की बार तू न बोल्या, हम बच्चों से क्वेश्चन करते ही वैसे बस। हमका कुछ समझाई ना आवत बा, मंत्री विधायक का का बोल डारत बाटे। कई देहा ना मंत्री जी की बेइज्जती। मंत्री जी इतना बेकार भाषण देता है तो उनको समझ में ना आवत बा। 2 मिनट में मान्यता रद्द होइ जाए अबे। हमका कुछ ना समझ में आवत बा, तू तो मास्टर है, तू बताई दे का बदलता है मंत्री जी। आज के दिन गांधी जी पूरे भारत में नाथूराम गोडसे दौड़ाए दौड़ाए चरखा चलाई के गोली मारे रहे ने। हाँ, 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 यह जाने चाहत रहे हम तोसे। चुप रहा मास्टर जी, आज एक दिन हमरे देश का कानून व्यवस्था मिली रही से। हाँ, हाँ, यह तो हम सुने चाहत रहे। ईद रच्चो न समझे मंत्री जी के ना आवत रहन। मंत्री जी केवल ताय चखनी लेत रहे, मंत्री जी के सब आवत है। कौन है बे पिछवा? मंत्री जी के चूतिया बोलत है। जानता 2 मिनट मान्यता रद्द होइ जाए बे स्कूल के। केवल तो इनके सब सुनाई देत बा, और सब ना सुनता। हाँ, जिम्मेदारी लेके तैयार है ना रहते हैं। अगर हम ध्यान न दें, कुल लड़कियां बिगड़ जाए, स्कूल का मान्यता पूरा रद्द हो जाए। तो प्यारे बच्चों, मैं आप सबके सामने एक नजराना पेश करता हूँ। बहुत अनमोल है इस देश की मिट्टी, जिसे बाबा साहब ने नवाजा है अपने नियम और कानून से। बड़ी अनमोल है ये मिट्टी, शहीदों ने सींचा है इसे अपने खून से, शहीदों ने सींचा है इसे अपने खून से। तो बच्चों, एक ठे बहुत जरूरी सूचना, जे प्रोग्राम खत्म होए से पहले यहाँ चला जाए, कोई लड्डू ना मिले। हाँ तो बच्चों, आज सर्दी बहुत ज्यादा है, खड़े खड़े पूरे बॉडी में रक्त जम जा रहा है। आज के दिन भी जो नहा के आया होगा वही सच्चा देशभक्त है। बच्चों, तालियां, तालियां। पीछे से कौन करियो भैंसा बोलिस मंत्री बे? बाहर निकल जा, पूरे स्कूल का मान्यता रद्द हो जाए। प्रिंसिपल साहब, ई के है जौन स्कूल के पूरा मान्यता रद्द करे चाहता है? इनसे का पूछा था, हमसे पूछा। 4 दिन पहले ये प्रिंसिपल बना, पहली प्रिंसिपल हम ही तही। हम ई सब विरोधी बात का नजरअंदाज कइके कक्षा 6 के छात्र गुल्लू सिंह का बुलावे चाहत बाटी। चार पंक्ति बोला, ओमे पूरा कड़ुआ सच छुपा बाटे। ए मेरे देश, तू ऐसे मोड़ पे खड़ा है तू, पढ़ा लिखा होते हुए भी मूर्खों से भरा पड़ा है तू। ऐसा न हुआ हो कि हमारे शहीदों को कष्ट ना हुआ हो। हमारे देश में ऐसा कोई नेता नहीं जो भ्रष्ट ना हुआ हो। पढ़े लिखे युवाओं को बना दिया है संतरी, अनपढ़ गंवार बन रहे हैं शिक्षा मंत्री। ये पीछे से कौन बोल रहा है बे? ये डायलॉग मंत्री जी को बोला जा रहा है। बता दे रहे हैं तुम लोगों को, 2 मिनट में मान्यता रद्द हो जाएगी अभी। देख ला मंत्री जी, तोका कविता के माध्यम से तोका अनपढ़ गंवार कहत हैं, देख ला। लागत तो हमहू कुछ अइसन बा इनका सबका खेला। बच्चों, आज ई सब ना बोला, आज केवल 26 जनवरी के बारे में बोलत जा। देखा जा बच्चों, 26 जनवरी कौनो हमका दहेज में ना मिली बा, फिलहाल अबे हमार बियाहवो ना भवा। वीर जवान लोग शहीद होई करके हमका सबका 26 जनवरी दई के गहन, एका हमार विनती है, अच्छे से मनावत जा। तो बच्चों, तू सब ई बतावा कि केकरे वजह से हमका सबका आजादी मिलिस, जो हम सब 26 जनवरी मनाइत है? गांधी जी। अरे राहुल गांधी तबे परसोइये पैदा भइन, ओए कहिया आजादी दिवाई दे? विधायक जी, महात्मा गांधी की बात होत बा, राहुल गांधी की ना है। पीछे से कौन मंत्री जी को बिना मूछ का घोड़ा बोला बे? मान्यता रद्द हो जाएगी 2 मिनट में अभी। बिना मूछ के घोड़ा बोले हो जाते चल जात, लेकिन तू से बिना मूछ के घोड़ा बोले आत गया, एका इंजाम बहुत बड़ा होएगा, जा ले जा। मान्यता रद्द करा दे 2 मिनट में इनके माध्यम से। बच्चों, तू सब 26 जनवरी काहे मनावे आवत है? हियाँ का बैठा है, बहरे लड्डू फटक पे चला। मास्टर, लड्डू ये खतम होइए, ओकर बाद जाबे का? साथे चले के चला ना, हम जात हई। उहे खाए हमहू आए हई। मंत्रियों, मंत्रियों सब भुक्कड़े हैं का? चली, हम एक आध पीस ले ली ना, तो हम बचे।